ऐसे ना पियाई। बड़का जमीन खरीदे वाला बन गया। ए, ए, ए। भाई, वहाँ पे नापत नहीं, वहाँ तक दूसरे जमीन नापत। काहे तोर साधन आई तो यहाँ की नहीं है? साधन तो मतलब बाबा, काहे तोर सामने नहीं बा? नहीं, हम ओकर समझौता कर ले। चलत है आज कहि दिया कि हमार भैया चल के नाप दियो, जितना जमीन दे दिहन, मर्दे इतना बहाना, इतना बहाना करत है, नास बा, बहुत अलाई बाटे। हे! का भैया? चल के जमीन हमार नापो। दे दिया, इतना दिन से पैसा लिया हो, बैठा रहा था, फोन के फोन नहीं सुनते हो। अब भाई टाइम ना आवे, बिहान आओ। ये कौन मार, कहाँ जात हो? अरे कामे जाते हैं हम। कहाँ जात हो? नाते बाते में जाए। जब आई थे, जब कोनो काम में रहा था तो। बिहान आओ, बिहान। चलो बिहान आई थे तो बताई। हाँ, बिहान आओ। बिहान पक्का है? पक्का है? हाँ, नापे फिर। काहो लिख के दे दी? हाँ, लिख के ना है, अब लिख के आइए आओ। उन्हें काहो लिख के दे देबो। अरे, बिहान पक्का बा दे दियो। हाँ, तो दे देबो? हाँ। कब दे देबो? अरे, नाप के दे दियो। हाँ, तो ठीक बा, है। चलिए। ठीक बा। हेलो, अरे चौकारे भैया बोलत हो? हाँ, अरे भैया, नाप दियो हमार जमीनिया। मर्दे स्वामी दौड़ावत हो, बहुत परेशान होइ गए हम। हाँ, लड़के के बियाह करे के बा, और वही में हम घर बनवाए, वो देखावे के बाटे हमें। जब तो नहीं मर्दे स्वामी, अरे बाबू, कहाँ जात हो? बस्ती? अरे यार, जब फोन करी तब कबो बस्ती, कबो हर्रैया, यार, कौनो तमाशा बनाया हो, कौन बात बा? अरे, समय निकाल के आओ नापो। हाँ, चूतिया बनाए रहा हो। ये का चूतिया होती है? दे दियो, चूतिया बनाएगी। वाह, या तारा काम करत हो। आज बिहान नापो। ना नापे तो प्रशासन का हम सहारा लेब। तमाशा बनाए हो खाली। नक्शा बुकत हो। आज बिहान हमार भैया नाप दो, हम इज्जत से वही कहत बाटी, और हमार नाप दो, हम अपन नेव गरवाई, तो हम खम्मा उम्मा गाड़ दे, अपन चिन्हित कर दी, और हमार नाप के दे दो एकदम से। ठीक है भैया? हाँ, तो पक्का है, बिहान आयो। हाँ, आ जाओ। और रसड़ा उसड़ा लाव परी, कहो प्रधान के लाव परी? ना लाव परी, ईमानदारी दे देबो। हाँ, तब ठीक बाटे, तब ठीक बा, बिहान के रखो तब। का बताई, जे गवाही रहे, उन्हीं के लगे चलत ही भैया। और कह दी तो बाबू चल के हमार नपवा दो। और आज नाहीं सुनिए तो यार, वो बहाना करत है ना, बहुत। कहो भैया, हाल चाल? ठीक है भैया, ठीक है। कहा हाल तो? बहुत बढ़िया है बाबू, तोहरे लगा जात रहा। वो का हो? अरे वो जमीनिया दियत ना बे यार, बहुत दाई गए हमार, तू रहो गवाही रहो, चल के हमार नपवाई दे बाबू। अरे यार, तो जमीनिया काहे नहीं दिया था यार? यार, तोहर जमीनिया मर्दे से मुरई गाजर खाए का हजम कैले, हाँ? तो चलते नहीं, चलो, चलो कहबो। अरे, वनहु तो रहे, हम ही खाली, खाली लेके चलबो। हाँ रे, वनहु लिया लाई थे, वनहु लिया लाई थे। वनहु जाओ लिया के लेके आओ। लिया लाई थे। हाँ। तो चलबो ना? हाँ, हम चलता है यार। हाँ, चलो आज देखी तो। का कहीं ना है? अब वो आज बिहान, आज बिहान का कोई हरैया आई, कहूँ बस्ती आई, ये बहाना करे थे खाली। चलो उनके घर ही आ। ये तियारा नौटंकी ना अच्छा लगे, ठीक है? हाँ, तो चलो। हाँ, चलो, चलो। घुमाओ साइकिल। चलो, उन्हों पकड़ लाई थे। हाँ, पकड़ के लाओ उन्हों का। चलो। हाँ, चलो यार, चलो, देखी तो का करता है, जमीन काहे नहीं देता है। ये सोवा है, देख लियो, ये अंगड़ाई लेता है। देखो, क्या झूठ बोला था कि जो ना हम घर ही ओ भैया, इनके जमीनिया काहे नहीं देता हो? अरे, जमीनिया कोनो मूड़े पर रखे है, ना देते। का मर्द घर में धरे है, निकाल के लाई दे दी। जमीनिया जहाँ बा, तहाँ बा। जहाँ बा, ते ना आया भाई। कह ना आया भाई, कह ना नहीं, फोन करे। नहीं, नहीं, इनके झगड़ा करके लेबो के सहूलत का झगड़ा करके भैया, वो कहता है, गोल खियाएंगे, मुँह खियाएंगे। तू सो, सो, यार, मस्त रहा था। आज आओ, बिहान आओ, कदा हर्रैया है, आज बस्ती है। अरे, तो एक आध घंटा कर दी जाए, कौन दिन भर कर दी जाए, तब कहने का तो बाटी घरा। तो ना, तू आयो मार दे सजवा के कि सजवा का? रतिया का जाता है, ना पावे, तो और बहाना कर। नाप दी? हाँ, नापो। चलो, चला, आओ, कुछ नापे वापे वाला? ला, ला, ये में थोड़ा, थोड़ा ला। तब का करी, हेरे जाई अपने ही। हाँ, लाओ। लाओ, रसोईया लाओ। नाप दो भाई, नाप दो यार। रोज, रोज यार, कचवाए हैं ना, वो बुलचोदी। लाओ, हमार लाओ। हगम मुँह तब गार किया है यार। पकड़ के तब तो नपवाई करबो है। हगऊ ना देता है। अरे मर्दे सामने रोज सुबेरे अंगुरी किया रहा था गाड़ी में। ए, लेकिन भाई, अभी हमें अपन भाई से पूछे के पड़ी। अब जब वो समय पैसवा ले दैया रहा था, वो भाई से नहीं पूछे रहे। यह बहाना। पैसा लेत के काहे पूछे के पड़ी मार दे, वो तो पैसा हुआ है। अच्छा, वो लोग हिस्सा रहा तब तू पैसवा लेत के तो अकेले गिन ले हो है, हैं? अरे तो भाई, वहाँ हिस्सा सबके बा नहीं। हिस्सा बा? अब तू बुझायो, नहीं बुझायो। अब वो काहे ना देबे, तब तो हमरे लोग रह गए नहीं थे। अरे तो वो हमरे ओरिया परत बा कि उनके ओरिया परत बा, ओका हाँ, तो ओका चल के 11, चलो, चलो देखो। ओका समझ लियो भाई, टाइम नहीं है। अब तार भाई अरे कहाँ मरे जात हो, टाइम नहीं बा? मरे नहीं जाते, मरते समय और काम बूत है कि नहीं की? कोई बुताओ सहादा काट के हो आओ बैठा है। वार खेते गए रहे। तो कुल कमवा निपटाए का हो तो का कर चलावे लागे? हाँ, तब और का, का? ये अंगुल में गाड़ के आखिर कौन में का करी हम? मर्दे कौन में आदमी हो? काहे ना करब हो? उल्टा करत हो। तब हम शादी करब बाबा, देख, हम देखो तो घरा बनवाए बा नहीं। तू क्या बनाए घूमत हो आराम से? अरे पहले सदिया कर लिया तब नैया भराए होते हो। हाँ, सदिया करी तब नैया भराई। वो दिखाई का हो? अच्छा, उहे देखा सदिया तब करो। और? तबे दहिजरा साइकिल। अरे, तबे तो नाती आई पतोह खेलइया। अब कोनो सरकारी योजना आ जात है, हाँ। तब कहबो कि हमरे मड़ई बा, हमरे मोटरसाइकिल नाई बा, हमरे हई नाई बा, हाँ, तो मड़ई भेज के दिखाई दिया भाई। और जब बियाह आई तो कहबो हमरे घर बा, इतना लड़का कमात है, तब 20,000 लड़का मोबाइल लेके रही तब तो कहबे करब, चाहे चार ठो पिलर में गाड़े रहब तो वो बताई कि वहाँ देख लो, वहाँ ले पिलर गाड़े रही। इतना लंबा बनवाई। मर्दे सामने तो लेट रहा था। तेरे के नापत है कि नहीं नापत? भाइयों को बुला ली, वो समझ ली। के कहाँ? बड़के तब भाई। नहीं कहे रहो पैसा लेत के कि हमार भैया वही में हिस्सेदार बाटे। ए, तो पैसवा नहीं ले लेते। अच्छा, इतना बेईमान हो तो बुलाओ तो आज तो बुझाई देबो लागत है तो। नहीं, नहीं, बुला ले यार, बुला ले तो यार, अच्छा, बुलाओ। बुझाई दे हम दे। बैठो, हम बुला के लेके आए। हाँ, बुला हाँ, बैठो ताई मेरे सब। बुला लेके आओ। आराम से बैठो, ना खटियो तू डारो। अरे यार, खटियावा मर्दे सामने जान पर था, खटियावा खाई ले गड़िया से। ए भैया, चलो हो तनिका, जमीनिया जौन बेचे रहे ना, बतुआ लो है, नाप के देख बा। ये हो तार बड़का भैया? हाँ। को भैया, ये पैसा नहीं लिया है, ये जमीनिया काहे नहीं लिया? अच्छा, ये बतावल जाए, हाँ। सिस्टम घर परिवार से होला। हाँ, वो तो ये बतावल जाए, ये कैसे आपसे पैसा लेकिन? अब वो तोहरे दू जने जानो हम कैसे। भाई देखो, ऐसा है, कहिन कि हम लड़के बर्थडे ठाने है, तब पैसा ले लेहिन। हाँ। बस तो ले के तो ले लिहो। ओ। हाँ भाई, जौन बर्थडे रहा है अपने। देखो, बर्थडे के पैसा लेके आओ। कहिन हम जमीन तुम्हें दे दिया। जमीन दिए कहिया कही के, बर्थडे इनके रहा, पैसा आना जाना ठिकाना नहीं रहा, ये ले आए खर्च ली। जैसे उनके हिस्सों में हमारो हिस्सा होत है। हिस्सा है? हाँ। तो ये जाना, इनके काम जाना, इनसे मारो और इनसे लियो, इनके जमीनिया हम ना पाइब। नहीं, हमें चाही। तो इनसे पैसा लियो, बिल्कुल नहीं पाई। देखो भाई, हाँ। खाली पैसवा और जमीनिया में इनके हिस्सा बा। हाँ। हाँ, बस। और क्या माना है? हम तोहार बड़ा भाई होई। तो वही ना तो बुलाई लेके आए ना। जवन हम कहब तवन करबो। वो तो ठीक भाई है। देखो, अपन घर का झगड़ा घरे कैली हो, और जौन चीज लिखा पढ़ा बा, बात होए? जौन लिखा पढ़ा बा मर्द साहब, ओका देबो कि नहीं देबो यार? कागज दियो। लिखा पढ़ा, हमारे खाली पैसा भर दिया, कागज दियो। ओ, देखो, प्रमाण दियो। ये कहना कि गवाही बाटो। जितना बेईमान हो, देखो, आज कहा था कि खाली लिखे पढ़ा ना, सुन लो बाबू, तू बड़का भैया इनके हो, दोनों जने। हम बड़ा भाई होई। हाँ, तो सुनो। उनके बारे कुछ नहीं। नहीं, नहीं, सुनो, दोनों जने अब सुलह कर लियो, पैसा ले लिया है, तो मर जाए तो ठीक बात, और है? हाँ? मर जाए, चलो, एक काम करो ना। चलो, नाप दे। चलो, नाप दो भाई, हाँ, चलो। लाओ, फीता लाओ। फीता ना यार, फीता तो कहाँ ला है? रसरा लेके आ। रसरा ला है हमरे सब। आज नापे कह दी, रुक जा। हाँ। लाओ, रसरिया देखी हो। हेलो। रुक जा रे, नापे कह दी, ता नपवाई ली। ले, ले, बहुत, अरे, नापे करती ला, बान्हे करती ला, हमारे। भाई, नाप जाई। रुक जा, नापे कह दी यार, नपवाई ली। अरे पातर रसरी तो लोग के ना देखा अगर ये में दिक्कत होई, हाँ। तो नेकपाल और सबके हुआ आई। दुनिया बुला लेब हम उन्ना ताकत बा हमरे। चलो, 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 हाँ। चलो। खोटवा, खोटवा गाड़ा बब्बा हम ही लेके। हाँ। अब हम लाठी निकारब। नहीं, लाठी वाठी बाद में निकाल, पहले जमीन नाप उठा, तब ले। चलो, अच्छा, चलो। भाई झगड़ा क्यों? हाँ, भाई हमरे झगड़ा करे लायक नहीं हो। चलो, चलो। चलो, ठीक है। मिल के चलो, ले चलो। लाओ, हम दो, हम दो, हम वहाँ पकड़ब। धरो, कहाँ धरो? हम वहाँ पकड़ब। लाओ, धरो। हम यहाँ पकड़ब। ए, ना, ना, वो का करत हो? वो का करत हो? हाँ। रोडो नाप के दी थे और का? वो देखो, दूसरे। यहाँ तक आए। दूसरे नाप दो। आखे ना आए नपत भैया। सब काम ए, नाप जा था ना सब है। मैं कहाँ नाप जा? पूरा, पूरा अरे तो टाइल, ट्रैक्टर, गिट्टी तो आई तो ऐसे रोडवे पर पूरे आई। मतलब है, यहाँ से ना, यहाँ से ना। यहाँ से ना, बड़का जमीन खरीदे वाला बन गया। ए, ए, ए। भाई, वहाँ से नापत, ये वाला तो दूसरे जमीन नापत। काहे तोर साधन नहीं, हाथी नहीं है? साधन तो मतलब काहे तोर सामने नहीं बा? नहीं, हमको समझौता कर ले। ए, यहाँ से नाप जाइए। हमसे भी तो उनका बड़ा भाई हुई हम। हाँ, बताओ। यहाँ से नाप जाइए। नहीं, यहाँ से लेब ना, बट, कैसे करिए? यहाँ से नाप जाइए। हाँ, तू ऐसे ज्यादा ना अरे यार, ऐसे नहीं नाप जाए यार। अब हम हुर के अब, ए, ए, का हुर दियो? आधा रोडवा पर से, ये रोडवा भी यहाँ से ना। माने जो तार घरा बनी, कहबो आधा रोडवा हमरे हुआ। डब्ल्यूपीडी ना भाई देखो, पैसा दिया है, और जहाँ सो कहाँ, तहाँ सो नाप के दे दियो। अरे, उनके कहीं नाप के दे दियो हम। अरे, पटरिया पर से घर के सामने ए, ए, बड़का, सुनिए, सुनिए। ना, हम ये नाप, ना, ना, इधर। चलो, अच्छा, ये नापो। हाँ। नापो। ए, ए, रुको, वरिया गड्ढा बा। ए, नहीं, वरिया गड्ढा बा। हाँ। वरिया गड्ढा बा। हाँ, चलो, नापो, नापो। हमरे भाई में कुछ ना कहो। कुछ कहा था? कि ना कहा था? का तो है भाई? कौन है भाई? का भाई? रोड नाप के दे हैं? वो मैं घर बनी रोड चलो, अच्छा, नापो, नापो, नापो। फिर बना पता है। ना। तो कौन है? ए, खलवा ना, खलवा, खलवा। काहे बनाइबो चबूतरा तो सड़किया तो सटाए देबो। यहाँ तो नाप के ना दे। बाबू बोला ना बाबू। हाँ। 5 फुट का छोड़ो। पैसा छोड़ो। नहीं, ऐसे ना, बैठ। अब दोबारा करिहैं तो यहाँ सड़की तक करिहैं। और जमीन नाप के नहीं, नहीं, आज खलवा नापो, खलवा। एरिया गड्ढा बा यार, पटरिया ना जे 5 फीटा। ए। 5 फीटा पटरिया यहाँ से पकड़ो। पकड़ो। यहाँ से पकड़ो, यहाँ से। तो खलवा नापो, मार दे बाबा, मतलब तेरे पटरिया पर से नाप के दिया था। पटरिया। नहीं, खड़े नापो। रोड पर ना। अरे खलवा नापो यार, खलवा नाप दो, खलवा। 5 फीट खलवा नहीं। गाँव फुटवा गाड़ दी। 5-5 फीट कह के नापावत है, जमीन हमार कम हो जात बा। नापो। ना, जमीन ये नहीं कम हो। यार, तुम बेईमानी करत हो। चलो। तू तमाशा बनाए बाटे। नाप लो, ना। हमारे भाई हो। नापो। ना, ये 5 फुट और अब ये गड्ढा दो। 5 फुट गड्ढा। अरे, जो मटिया बहाए जात है। कौन सड़क आवत जात बा? अब जा गड्ढा, गड्ढा। तू गड्ढा खोदे। हाँ, तब गड्ढा। खंडक मरवाई। कहाँ खोदइबो? अरे, भाई, तो सरकार का करबो? कहाँ खोदइबो? तो जमीनिया हिलाई, तब बाद में लिखा है। नहीं, बाद में नहीं, गड्ढा छोड़ो। थोड़ा 5 फुट गड्ढा। गड्ढा छोड़ो, गड्ढा छोड़ो। यहाँ से नापो। यहाँ से नापो। कहाँ रोडो बोला? अपने कहाँ जानते हो यहाँ गड्ढा बा? अरे सरकार गड्ढा नहीं छोड़ा, 5 फुट पटकी बा। तो वो अपने में खोदाया हो। नहीं, अपने में खोदाया, ऐसे तू नाप के देबो। ये नाप लो। कहाँ नाप देबो? कहाँ नाप ये देबो? नाप लो। कहाँ से? अरे कहा तो ये पटरिया से तो नाप दो, पटरी है क्या? कि ये रोडवा हो, 5 फुट है, बड़े, ये नाप, ये धरो। ये का बड़ा, ये का बड़ा, अरे दबाए। या देखो, इतना मोड़े, इतना बेईमान बा। ये देखो हो, 8 इंच, ये मेरे काम ना करो यार। सोझवा के रख दी। हाँ, सोझ करो, सोझ। चलो, यही से ना। सोझ नहीं, नहीं, 5 फुटा छोड़ो यार, बढ़िया चेक करो। और ये तो करो, और। कहाँ ना और ये तो होते, होते तब और का? 5 फुटा। ये का एक अंगुल जमीन और ये 5 फुटा गड्ढा छोड़, ये 5 फुटा गड्ढा। मैंने कितना गड्ढा अरे, वो पटिया हुआ रोडवा के गड्ढा छोड़ बनाए तो। अगवा मने महरवा नहीं रही। जमीन तो चाहे कि ना अच्छा, चाहे। 1 मिनट। कहो। अपने मलकिन से हम पूछ के हमरो कुछ रास्ता मिली कि नहीं मिली? हाँ, तो अब मिली, अब पूछ लियो। चलो, चलो, पहले चलो, ए, घर है नापो तू। हाँ, चलो, चलो। और, छोड़ो, ए, छोड़ो। ए, यार। अरे, का? ना, यहाँ लाओ, यहाँ। यहाँ लाओ, यहाँ। अरे, हम तोहरे कहीं नाप के दिया। नहीं, अरे, 5 फीट, आखिर कहाँ, ए, रह दो, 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 रह दो। कहाँ रह दो? तू गवाही हो क्या, तू चूतिया बना? अरे यार, मर्द तू आगे निपटारा करा। काहे गवाही बाटे, काहे रे ना पाओ? अरे, तू झगड़ा कइले लेबो? तब और झगड़ा का? आराम से लियो, आराम से लियो। कोई बात नहीं, सामने का, आराम से। आराम से लियो। आराम से, जमीन में आराम से मिला था, पैसा दिया है। चलो, यहीं नाप लो। हाँ, चलो, यहीं नाप। चलो, अब ठीक बा? ठीक बा। हाँ, चलो, वहाँ तक तब चलो। लेके चलो वहाँ तक तो, देखो तो। कै खड़ी है? अब भी करी भाई। अच्छा। अरे तो सही नहीं हो बाद में। अच्छा, पीछे फिर बेईमानी कर रहे हो तुम। अच्छा, ये बताओ। का बताई? यही से यार तू ले लो यार जमीन। नहीं, ये बताओ कि हमरो कुछ होए चाही कि नहीं? का है? हैं? हगा मूतब कौनी जाई? एक काम करो, हे, तू नला है, ऐसे घुमा लियो, बाहर मुँह कर लियो। अगर ये जमीन तोहार ये इतना बा यार। यार है? हाँ। यार दे दियो है? हाँ। चलो भैया, ठीक है, ठीक है। अपन तो नपाए देना है, अपन बनवाओ। अच्छा, ये हरियन दे दियो। हाँ। तो मने हमहू आवे जाए के रास्ता चाही कि नहीं चाही? तो कहो तो ये हरिया दे दियन है। अच्छा, ये बताओ, ये छाल देवाल भी लगा देबो। हाँ। बिहान के। वो लगा दिया, हम का के लगा दिया? हैं? हम अपने मेहरारू पूछ के आवत हई। जा पूछ के। हाँ। जा। जाओ, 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 पूछ ना करो। ना, ना, जा पूछ के आओ भाई। जा पूछ, जा, जा। भाई, भाई के रिश्ता बहुत। अरे, कहाँ हरिया दीदी, कहाँ हरिया दीदी, पहले जाओ, राय ले आओ। काहे बेचो? बिना पूछे। हमें जरूरत रहा, बेच दिया। जाओ, पूछ के आओ, जाओ, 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 अच्छा, जाओ, मेरा समय ना है। हाँ। अपने राय काम ना चले, मेहरारू के राय से काम चले। अरे बाबू। घर के जगह घर के मेहरारू। हाँ, सत्यानाश। आ गई। आ गयो भैया, आ गयो। बताओ, का कही? बाबू हो, हाँ। वह कही है कि हगे मुतई रास्ता इहे होए। हाँ। हाँ। हगे खाए वाला इकट्ठा बनोई। हाँ। हाँ, और घूम के ही पानी ले लिया। हमहू चाही। तब ठीक बा। काम करो। जौन कहो तुम करी भाई। नला मुहा लियो घुमाए, वरिया। कवन में यार? ऐसा पकड़ के, ऐसा घुमाए दो, ऐसा। ऐसा नहीं होला। ये हमार भाई हुए। तो एक काम करो ना, तो लोग वो हरिया ले लो। हाँ, तो हाँ, यही और दे दो, यही। हाँ, कौनो व्यवस्था देबो कि नहीं देबो? कौन व्यवस्था हमार दे दिया? हम इनके को जमीन बेचे हो, जमीन दी, तो कौन व्यवस्था चाहे हाथ दो, चाहे हाथ दो, तो हम बड़ा नहीं बेची, सौ छोट हुई के बेच दिया हो। बेच दिया। हमें जरूरत रहा, हम बेच दिया। बेच दिया। अब तो मेहरारू कह दी कि आगे खाए वाला हम ही चाहिए। हाँ। समझो? तो ये बनवा लो। तू बनवा ले बाबू यार। ठीक बा? बनवा लो। हाँ, तू यार बनवा ले, हमें यार दे दीजिए। रास्ता तो हम देबो। रास्ता तो यार है ये बा। रास्ता दे दे, को इतना छोड़ अरे, भाई। वजह चढ़ी जाए वहीं, हाँ। ऊपर आ जाए तो, ऊंचाई आके। हाँ, हमारा रास्ता चाहिए बस। अब बस, बस, बस। नापो, नापो, जल्दी नापो। लेकिन है, हमें एक बात शक लागत है। का? रुपयवा उतना दिन रहा, हाँ। तो पूरा रुपयवा दिया था जमीन। का करता हो? ये और ले चलो ते। ए, रुक जाओ। गड्ढा बस जोड़े दो भाई। हाँ। बस बाबू, यह जहाँ तक रसरी पहुँचल बा, यहाँ तक तोहार जमीन बा। हाँ। और जमीनिया हो? अरे और जमीनिया? रुपया दे रहा मैं 3 लाख का, ये कै फुट भाई? देखो भाई, हाँ। 30,000 रुपया हमरे पास खर्चा वर्चा किए बचा बा। हाँ। और 30 फुट जमीन तुम्हें दे दी बा, जौने पास मौके पैसा बा, वही जमीन दे दी बा। अरे बाप रे बाप, मिटाए दिहो दादा, 3 लाख, 30 फुट जमीन दादा, कान पकड़ रे भैया, यह कुल कराए रहो, यह गवाही भय रहो। बाकी अरे पैसा अरे यार, तो हम का करी बाबू, है तू पैसवा लिहे रहो जमीनिया दिए खरती। अरे नीक है भैया। लेकिन जो पैसा खर्च हो, वो जमीन भुलाई जाओ। अरे बाबू। तू का भुलाई जाए? हाँ, अरे नीक भाई, पैसा बा हमरे लगे, नीक भाई, 10 फुट छोड़वा लिहे रहन, 10 फुट। झगड़ा कई के 10 फुट छोड़वा लिहे रहन। वो हमरे कामे 10 तो 30, 40 फुट होइ गए। दादा, हम तो मिट गया। यार आओ यार। चलो, यही संतोष बा बाबू। केका जान के ना रुपया दियो है? ये नहीं जान के दिया ना। हाँ? जमीन ही जान। और नहीं पूछे रहो बायोडाटा? कुछ नहीं पूछल बाबू। अब कुछ नहीं बाबू, चलो, जौन मिला। संतोष है। वहीं जाए के खूंटा उंटा अपन गाड़ हाँ यार, खंडक मार दी। हाँ। जाओ, ऐसे ज्यादा हम जमीन दियब ना हम। चल, खुटवा गाड़। लेकिन यार, ये हम छवर देवलिया ना लगा दिए। ना लगाओ जी, हो दादा। हाँ। गाड़ रे, खूंटा गाड़। हमारो रास्ता चाही। अब उतना ही, वही में से थोड़े जमीनिया एक जने का और बेचब हम। आओ। तो अब हमरे तो अरे अपने में से, अपने में से। आ गया काम भरे बहुत बा दादा। चला, इतना बहुत बा। इतना पिछवा नहीं बचा, उतना एक जने का और बेचब हम। अब संतोष है बाबू, रह दो दादा। चल जोरी से बाझ गए रहन दादी।